बूढ़ा कहे हैं कि आज खीर पकवान बनाई लिहू, अब्बे बनाई लेबै। है चार ठो लकड़ी ढिंगरी बाय और घरे में कुछ बाय ना, दीपावली मनावत हैं, लाइके सूजी चीनी और कुल चीज रख देहे हैं, कहीं को तो पूड़ी खीर हलुआ कुल बनाए डारू, कैसे बनाए डारी हम? तो हम कहे है कि अम्मा हो, गैसवा भराई द्या, दीपावली आवत बाटे, बिना गैस के ना काम चले। तो नाय भराइन है, कहिन कि गैस भराई दी तो ऐसा का उड़े ताई, तो आज हम खियाइब बनाई के, धई दे है ये जराए जराए रोटी, और वो चलते दाल और सब्जी बनाई लेब बस, और थोड़ी चाउर डार देब, खइहें आज, आज हम दीपावली मनवाइब सबके। बड़ी त्योहारे वाली भई हईन, हम ना त्योहारे आज मनवाई दिहे ना तो कहीं। ए जिज्जिया, जिज्जी। का है बहिनी? आवा। का कहत हऊ छोटका? ए जिज्जिया, कहत रहे है कि का बनवत हऊ आज दीपावलिया के? ए, कुछ नीक नेउर बनौतू तो हमहू थोड़ी कोही में से खाई लेइत जिज्जी। जनते हऊ कि दीपावली हमरे मान है, हमरे तो कुछ बनत उनत नाई जिज्जी। हमरे जब से बुढ़ऊ मरे न जिज्जी, 4-6 साल होई है, तब से आज तलक कौनो चीज नाई दीपावली के दिन बनवे खाए के मिलत। ए, देखत हू तो हर साल तोहरे खिया से आए के कुछ नाई कुछ खाए के जाइत है। देखत हऊ छोटका, हिये जरी जरी रोटी बनाए है बहिनी, और वह कराही भदेली चढ़ाई दे है। अब बस सब्जी चावल बनाए देब बस, और कुछ ना बनाइब बहिनी, बस इहे इतना बनाइब, जेका खाए क होए खाए, चाहे ना खाए। जानत हऊ छोटका बहिनी, कालिन परसों से बूढ़ा से कहे, हम कहे, "अम्मा हो, गैस भराई दा, त्योहारे के दिन आवत बाटे, कैसे हम चूल्हे चूल्हा पे खाना बनाइब?" अब बहिनी देखत हऊ लकड़ी डिंगरी नाय बा, उहे चार ठो रहा है, वो लाइके लगाए है, तो कैसे हम बनाई, तुहिन बतावा। तो हम कहे रहन कि भराई दा, नाय भराइन गैस, जब गैस नाय भराई तो का हम पकवान बनाई देबे? हमहू बहिनी ये सब्जी चावल रोटी बनावत है, खाए के होए तो खाई लूहू। जा जिज्जी, चावल सब्जी रोटी खाए के बाटे तो अपने घरे न खाई लेबे। चावल सब्जी रोटी तो हम खुदे बनाए के धई के आवत हई। आय दा जिज्जी, कौनो बात नाई बाटे, कहियो कुछ बनाए तब खाई लेबे। लेकिन जिज्जी, बूढ़ा तो तोहरे कहत रहिन कि हमरे गुझिया बनत बा, पूड़ी बनत बा, सोहारी बनत है, रोट गुलगुला बनत बा, खीर बनत बा, हलुआ बनत बा, सब्जी बनत बा, मतलब बहुत चीज गिनाए डारिन है। कहिन हम कुल ले आए, ले आए धई दे है बाजार से, और कुल बनवत है, सूरन के सब्जी बनावत है। और तू तो जिज्जी कुछ है नाई बनावत हो। चला, कौनो बात नाय बा जिज्जी। एक तो बहिनी खुद हमरे नाय लकड़ी डिंगरियो ऐस गैस बाय, हम खुद नाय बनावत हई। ये सुबेरे सुबेरे चल परी हैं, जौने त्योहार होए, कुल त्योहारे में एकदम से फुर्सत पाई गई हैं। कौनो मिन के बुढ़वा मरा बा, कौनो मिन के बुढ़िया मरी बिया। बहिनी, ई बतावत जा, बुढ़वा बुढ़िया सबके मरत हैं, कि एक साल मरत हैं ना, हर साले ना ऐसे रहत, लेकिन इनके हर साल की है आदत बा। अब बहिन दीपावली केस कहती हैं, होली के दिने बहिनी आई हैं, कहीं हमार बूढ़ा मरी हैं, हम तो जिज्जी नाय बनाई, तब यही कुल खाई के गई हैं। जवन त्योहार होए, इनके कुछ साजत नाय। ए माइया, माई। का बहिनी चंपा चमेली, आई जात गयू? ए माई, हमरे सबके तो आई 1 घंटा होई गए, तहरे ही घरे नाय पता चलत रहे कहाँ रहू है। हाँ माई, 1 घंटा से आए है, गए देखेन भौजी के लगे, कहे जाई देखी भौजी कुछ बनाए हुई हैं। ए भौजी तो कुछ बनाए न नाय है, खाली रोटी सूख सूख बनाए के धई रहे हैं न बस। काव कहती है ओ बिटिया, कुछ नाय बनाए हैं? ए काव करत है इन मोटका सुबेरे से? ए बहिनी, दुई के दोनों जनी काव कमाती हैं? घर दुआर देखती हऊ, 10 दिन पहले से साफ सूफ कई के धई उठा है, और कुल चीज हम काल लाइके घर में धई देती थे, हैं? हम कहेन कि कुल चीज बनाए देइहें, हमारे बिटियो दोनों आवती हैं, खाई लेइहें बेचारे, त्योहार के दिन है, 10 बरस के दिन है, लेकिन देख लो मोटकी क्या है। अरे माई, बड़की भौजी तो बड़की नहीं, छोटकी भौजी तो अउरी आगे हैं। हम कहे न भौजी काव बना बाय, तो छोटकी भौजी कहत हिन आई जाऊ खाए बदे, तोहरे लोग के घरे नाई ठिकाना लाग चली आयो। तो और माई कहत हिन कि तो त्योहारे में अपने घरे रहे के चाही बिटिया बहिन का, दूसरे के घरे ना आवे के चाही। ई बताओ माई, ई दूसरे के घरे हमरे सब आए है? अरे माई, छोटकी भौजी ते अच्छी तरह से जानत है कैसे हैं। इनका तो दीदी के कम बोला थिन, हमें तो और कहिए कि पचाहा तो यहीं तो परी रहत हो। यही लागे देखी थी, आज हम उनके सबके दीपावली मनवाई देब, बड़की दीपावली वाली भय हैं। रे चाची, गोझियुआ हलुआ बन गए कि अबहिन नाय? तुहूँ गजब के कहियो छोटकी भौजी, गोझियुआ हलुआ नाय, आग बनि गए, खाली रोटी बनाए के धई दे हैं इन दोनों जनी। तब का चाची सुबेरे सुबेरे झूठ बोलत रही कि हमरे तो गोझिया बनत बाय, पूड़ी सोहारी बनत बाय, गुलगुला बनत बा, ठोकवा रोट बनत बा, हमरे बहिनी हलुआ, खीर बखीर, सूरन के सब्जी, कुल चीज बनत बाय, दोनों पतोहै जुटी हैं। तब का आज बरस बरस के दिने इतना झूठ बोल डारिन है। काहे केहू दूसरे के घरे मजा लिए? एमन चाची मजा वाली कवन बात बा, जवन कहे रही उहे कहत हई। ए माई, हमरे त लाग बाय भूख, और चल के भौजी से कहा कुछ हम्मे बनाए के दिए। चला चला, देखी त कैसे नाय बनावती हैं दोनों जनी। हे माई हे, ये देख ले, ये देख ले, ये पोकही बहू के हमरन पीछे पीछे आवत हैं। को तोहका कौनो काम बूत नाय बा, दूसरन के घरे जात हू तू मजा ले? कौन मजा ले जात है चाची? ए तनी हमहू देख ली काहे ताई तोहरे घर में आज नाय कुछ बना। हमें तो पता ही बा काहे इनके घर में नाय बना, लेकिन तनी मजा ले आई। ए जिज्जिया, जिज्जी। का है छोटका? ए तू तनी सुस्ता तू, आज दीपावली के दिन या का इन्हीं का खुतुर बुतुर करे हो? तू खानवा नाय बनत बा जिज्जी, ना गैस है ना लकड़ी डिंगरी बा, तो बैठा आराम से, का किहा जाए? अब बैठी बहिनी, यह सोचत ही बरस बरस के दिन आज कुछ बनाए नाय। ए बूढ़ा तो बूढ़ा ही हईन बहिनी, जौन दुई जनी आए हईन अपने घरा से, उनके दोनों जने की और ये आग बोए रही हैं। इतने नीक सहूर होत बहिनी ना ते अपने ससुरे में टिकी रहतीन, लेकिन कौनो भी त्योहार के अपने ससुरे में नाय रहतीन दोनों बहिन। चल परी हैं मुँह उठाए के ही नैहरे। जाए देते हो जिज्जी, जवन कहे खोए कहिहैं। ए मोटकी, मोटकी, टुलफहिया, कहाँ हया रे तन्ने दोनों? देख ले छोटका, लग गया अलार्म बूढ़ा का। हो दोनों जनी बैठ बैठ आराम फरमावती हयो, ई दीपावली के दिन है। और जा देखि आवा गाँवा में केहू के मेहरिया ऐसे बैठी हैं, तोहरे सब की नाय। ये गाँव भर के मेहरिया देख ले तो घर के साफ सफाई कई के खाना पीना बनाए के दिया बाती जरावे के जोन करती हैं। अब इनके सब के दोनों जनी के देख लिया, आराम फरमावती हैं बैठ बैठ। का करी बूढ़ा, गाँव भर के मेहरिये करत हैं तो का गाँव भर के मेहरियन के नाय हमरो दोनों जनी होई जाब का? गाँव भर के मेहरियन के सास ससुर गैस भराए भराए देहे हैं, बनवती हैं। ए हमरे तो गैस भरावे कहे तो चली जाओ का जनी कहाँ, तो खाई लेत जा। अरे गैस तो गैस छोड़ा, गैस नाय भराएगे तो नाय भराएगे। तोरे सबके लकड़ी डिंगरी पे नाय बनत बा, कैसे हमरे सबके जमाना रहा है। गैस गैसा तो आँखी नाय देखे रहे, केका कहत हन गैस। वही चूल्हा, वही चूल्हा रहत रहा जानो। अब जितने सुख होई गया, उतने दुख होई गया बा। हाँ, के चंपुआ चमेलियन का ताना मारत रहा हो कि आय आय तोहरे सब यहीं परी रहत हो? दोनों भौजी कहत रहिन माई, एक्के भौजी नाय, बड़कियो भौजी, छोटकियो भौजी, दोनों जनी। ये कहत रहा सासू अम्मा, ए हमरे दोनों जनी तो बिट्टी के कुछ कहबे नाय किहे। हाँ, बिट्टी खाना मांगे आए रहिन है, इतना कहे है कि खाना नाय बना बा, जेका खाए के होए बनाए के खाई ले। हो तोहरे सबके इतनी हिम्मत कि हमरे बिटियन का कहबू बनाए बनाए खाई ले? इतनी हिम्मत के बात नाय बाटे सासू अम्मा, जब नाय गैस वैस भराए हयू, तोहरे घरे लकड़ियो डिंगरी तो नाय बा, एक मुट्ठी लकड़ी रखे रही है, खाली ओमे रोटी बन पाइस है, सब्जी चावल, और कुछ बन नाय पाइस है, तो कैसे हमरे सब बनाई देई? हमरे दोनों जनी कहे है कि ना बनाइब, लेकिन ये तो कहे है कि सासू अम्मा तो लकड़ी डिंगरी रखी दे, या तो गैस भराए के धई दे। तब का हो चाची, कहत रहो कि हमरे घर तो बरहा व्यंजन में बनत बा। ए, इंतजाम करबे न करबू, बरहा व्यंजन में बनी जाई। का सासू अम्मा, हम नाय जानत रहे कि ये दोनों बहिनी इतना गिर जइहैं नीचे। जौने पहिया उहे जाए के तोसे झूठे मूठे बोलत रही हैं। अरे चंपुआ चमेलिया, काव कहे रही दोनों जनी? हे अम्मा, काव कहे रहिन, काव नाय कहे रहिन, ओका कुल छोड़ा। अब एका सोचा कि हमरे बहुत जोर से भूख लागी बाटे और दीदी के, जल्दी से जा तू गैसवा भराए के लेके आऊ तू। आ जल्दी से गैस भराए के लावा, आ भौजी कुछ बनवे खाई जाए। आज दीपावली के दिन नाय बाटे कि तू भराए उराए के धई दा, पहले से नीक नीक चीज बनी जाए। नहीं तो भौजी कहत हैं कि गैस भराए दे, अब हम हलुआ बनाए देब, गोझिया बनाए देब, पूरी सब्जी बनाए देब, खीर बनाए देब, सूरन के सब्जी बनाए देब, तो काहे नाय जाए के भराए देते हो गैस? हाँ अम्मा, काहे ना जाए के गैस भराए के लाई तू? जा भराए के लावा, दोनों भौजी तो कहत ही न बनाई देबै। कहाँ तक करिहैं हमार दोनों पतोह, बिना गैस भरवाए लेहे मान नाहीं सकती। अच्छा तो जात है, हम गैस भरवाए के लेके आइत है, और तोहरे सभे जाए के केहू जनी आटा साना, केहू जनी सूजी ऊजी चाल फूल के रखा, केहू कुछ करा। जहिया गैस आवे तो 1 घंटा के अंदर अंदर खाना बन जाए के चाही। ए सासू अम्मा, 1 घंटा तो बहुत होत है। ए दोनों चूल्हा जब चढ़ जात है तो कितना देर लागत है? तो ठीक बाटे, हम जात हई भरावे। देखे जिज्जी बूढ़ा के देखियो, अब्बे जो बन गए होत वही चूल्ही पे कैसो कैसो ना, तो गैस ना भरौती। ए बहनी, बन कैसे जात, जब लकड़ियो डिंगरियो ना आए रहा तो कैसे बन जात? ए बहनी, अगर लकड़ी डिंगरी हो तो हम कहबे न करित, हम बनाए लेत वही चूल्हिए चूल्हवा पे। आज हम दीपावली के दिने बूढ़ा के पठाइत ना, लेकिन का करी जब ना आए बा। जानत है कि बरस बरस के दिन है, अबहिन तो दोनों बहिनी आए हैं, अब शाम तक ले केहू ना केहू और आई जाए, कौन मुँह दिखाई जाए बतावा? ए है भौजी, अम्मा अइहैं जब तक अइहैं, चला तब तक ले अपने सभे दिया जलावे के उपाय कई जाए। हाँ बहिनी, चला चला, तब तक ले दिया जलाई जाए। अरे जिज्जी, कहाँ यही जुनिया दिया जलाइबू? पंडित बताए हैं कि मुहूर्त बाटे 7 बजे दिया जलावे के। यही जुनिया तू जाती हो दिया जलावे बहिन, 3 बजत बा। ए बहिनी, 3 बजत नाय बा। ए, जब तक चलबू दिया बाती सजइबू ना, तब तक ले 5 बज जाए। अब पंडित पंडिताइन तो हम नाय मानित, बताए हुइहैं 7 बजे का। अरे, हम ही देखत है कि दिन कब डूबत बा, दिन डूबे पहले पहले दिया जलाए दिया बस। जिज्जी, हम ही कहत रहे कि अब तो गए हैं न चाची गैस भरावे, अब तो बनइबू गोझिया ओझिया। ए, हमहू दिया उआ जलाए के फिर लइके आई थे थरिया। ठीक बाय बहिनी। ए जिज्जी, देख ले, ऐसे दीवा सजाए है, अच्छा लागत बा? ए छोटका, कुल तो अच्छा लागत बाय बहिनी। आ ई का उथुआ के बिचवा में पड़कवा के धई दिए है वो दीवा, जो पकड़ लिए ना कि अब्बे चारों ओरिया से दगई शुरू हो जाए, पड़ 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 पड़। आज हमें विश्वास होई गया कि अगर हम ना रहब, तब वो हमार दोनों पतोह अच्छे से त्योहार मनाई लेइहैं। ए बहिन, हमें 2 घंटा ना बे गैस भराए के लाए, खाना देख के आवत है रसोइया में तो बरहा व्यंजन बनाए के धए उठा, आए के देखत है तो हर जगह दिया जली गए। हम कहे, "भैया, इतना जल्दी के जलाए दिहिस?" सासू अम्मा, तनी दुरिये रहो, तनी दुरिये। देखत हौ जवन दीवा धरे है बिचवा में, नहीं, पड़कवा के बिचवा में धरे है। अब्बे जैसे छुए ना, तैसे पट पट, पट पट, पट पट दगे लागे। ए, का हुआँ बैठी हऊ? ये दग जाए तो चोटाई न जाबू? सासू अम्मा, जैसे पकड़े तुरंत हम उठ के भाग लेब कि बैठी रहब? ए छोटका, उनसे बगल होई जा बहिनी। ए जिज्जी, लेकिन त्योहारे में तोहरे न घरे नीक लागत है, भले तोहरे सबसे झगड़ा होत है, लेकिन का जानी कैसे तोहरे सब तुरंत एक होई जात है। ए छोटका, झगड़ा लड़ाई सब दिन ताई नाय होत बहिनी, ई तो जेकरे चार परिवार बा होबे करे कुछ नाय कुछ। इन कहा थे न बहिनी ना, कुछ भी होई जाए, कौनो भी त्योहार आवे तो एकजुट होई के मनावे, एक होई के। इतना अच्छा लागत बहिनी एकता में त्योहार मनावे पे, का बताई।